पैक कइ देहे है। अरे ध्यान से पैक करे हो मलकिन, कुछ भुलाए उलाए त नाई गए हो? नाही, हम कुछ भुलान उलान नाई है, जौन जौन कहे रहे तौन तौन भर देहे है। अब तू कुछ भुलान हुआ तो बताई दिया, उहो भर दी। अच्छा देखा मलकिन, हम जात हई परदेस कमाए, त तू सबसे मिलजुल के घर मा रहियो। हमरे माई तनी हथवा गोड़वा संझवा सबेरवा दबाई देवा किहियो। और भौजी जैसे जैसे कहिए वैसे वैसे करियो। दोनों देवरान जेठान मिलजुल के रहियो और घर मा शांति बनाए के रहत जायु। कौनो प्रकार के झगड़ा झंझट हुए के नाई चाही। अगर कौनो काम तोहरे ना समझ मा आए तो भौजी से पूछ ही लेवा किहियो, अम्मा से पूछ लेवा किहियो, झगड़ा ना किहियो। ओहो चिंटू के पापा, परदेसवा जाए के जरूरी बा? अरे चिंटू के मम्मी, अगर ना जा परदेसवा तो घर का खर्चा कैसे चले? और तोहार खर्चा कैसे पूरा करब? तोहार शौक श्रृंगार कैसे पूरा करब? और कौनो हियाँ हम हमेशा नाई जात हई परदेसवा, जात हई 2-4 महीना कमाब, ओकरे बाद चला आउब घरा। अच्छा लावा दिया बगिया, अब हम जाई, लेट हुअत बा। अच्छा जात हा त जा, आपन ख्याल रख्या और तनी जल्दी कमाई के लौट्या। हाँ हाँ, और तुहूँ आपन ख्याल रखियो। टेंशन न लिया मलकिन, ज्यादा दिन की ताई नाई जात हई, जात हई 2-4 महीना में लौट आउबे। अरे नवा नवा शादी बियाह भा बा हमार, ना दुई पैसा कमाब तो मेहरारू के शौक कैसे पूरा करब? आखिर कमवा करे जाब तब न पैसवा आए, कि वैसे घर बैठे पैसवा आए जाए? नाही नाही, तब तो ठीक बा, तब जा कमाए। देखा तू हमार केतना ख्याल रखत है। अच्छा सुना, जब तोहार सैलरिया मिले तो तुरंते हमरे खतवा में भेज दिहा। अरे मलकिन, 2-3 महीने में हम लौटी नहीं आउब, तो का करब खतवा में पैसा भेज के? जब आउब तो लइके आउब वही लागे। तुहैं जवन जवन चाही तवन हमका फोन कइके बताए दिहु, हम आवे लागब तो वैसे लेहे आउब। नाही नाही, तू खाली हर महीनवा कुल सैलरिया हमरे खतवा में भेजा किहा, हमें जवन खरीदे के रहे हम अपने खरीद लिया करबे। अबही तू ही तो कहा हा कि कमाए न जाब तो मेहरारू के शौक कैसे पूरा करब? तो तू पैसवा खाली हमरे खतवा में भेज दिहा, हम आपन शौक अपने पूर कइ लियब। अच्छा ठीक बा मलकिन, अब हम चलत हई, नाई देर होइ जाए। जाते हो परदेस पिया, जाते ही फोन करना। जाते हो परदेस पिया, जाते ही फोन करना। मिल जाएगी जब सैलरी, मेरे खाते में ट्रांसफर करना। मिलते ही सैलरी रुपया, मेरे खाते में ट्रांसफर करना। Oh, no, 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 no. असढ़वा में हो, असढ़वा में पनिया बरसेला राजा, असढ़वा में पनिया बरसेला राजा, असढ़वा में। ओ पनिया बरसेला राजा, असढ़वा में। वही रे असढ़वा मा सासू जी बही गई, सासू जी बही गई, सासू जी बही गई। मोरा छूटेला जियरा झगरवा से, मोरा छूट गइल जियरा झगरवा से। ओ राजा बरसेला पनिया असढ़वा में, ओ राजा बरसेला पनिया असढ़वा में। वही रे असढ़वा मा ननदी जी बही गई, ननदी जी बही गई, ननदी जी बही गई। ओ मोरा छूटल जियरवा गवनवा से, ओ मोरा छूटल जियरवा गवनवा से। ओ राजा बरसेला पनिया असढ़वई में, असढ़वई में हो असढ़वई में, राजा बरसेला पनिया असढ़वई में। अरे बहिनी, पहिले रहत रहा तो दौड़ के घर के टहल करत रहन, दौड़ के बहिरे टहल करत रहन। इहे जान लिया बहिनी, हम एकदम बहुत परेशान होइ जाती रहन। अब देखा बहिनी, जब से हमार देवरानी आइ गए बा, तब से घर का सारा काम उहे संभाल लियत है, हमका खाली बहिरे बहिरे करे के रहत है। हमार माई सहिए कहती रही बहिनी कि तुअर देवरनिया आइ जाए तब तै सुख करबी। सही बात बा बहिनी, जब से हमार देवरनिया आइ गए तब से जान लिया हमका बहुतै आराम होइगा। इहे या बहिनी, घर के चूल्हा चौका से हमें कौनो मतलबइ नाई रहत। अब सारा घर का काम हमार छोटकनी देख लियत है। हम तो बहिनी खाली यह बहिरे बहिरे टहल देखी थी। अब देख लिया बहिनी, घर का काम हमार देवरनिया संभारे बा और बहरवा काम हम संभारे हई, तो मिला ना हमका आराम। एक बात तो बा बहिनी, जौने घर में देवरानी जेठानी नाई रहतिन, उ घर जान लिया एकदम वीरान लागत है। अकेले रहे बहिनी कौनो सुख नाई मिलती है, जान लिया। दौड़ के घर मा करा, दौड़ के बहिरे करा, दौड़ के हेई करा, दौड़ के होई करा, ये जान लिया बहिनी जीव के गति होई जात है। अब गोबर पाथत है बहिनी, गोबर पाथ के जाब त कम से कम घरे जाब त बना बनावा खाए त मिले। हाँ बहिनी, देवरनिया गरमे गरम बनाए हुए, अब जाब त परस के दे, आराम से बैठ के खाब। अकेले होइत बहिनी, त चलित गोबर पाथित, फिर जाइत चूल्हा बारित, त खाना बनाइत, तब जाए खाए के पाइत। बतिया सही है कहत है बहिनी, अब हमार देवरनिया ना होत, तब अकेले रहित, आइत गोबर पाथित, तब फिर जाइत चूल्हे मूड़ घुरेसित, खाना बनाइत, तब कहूँ खाए के पाइत। अस बा बहिनी, अब गोबर ओबर पाथ के जाब, बढ़िया गरम गरम परसे हमार छोटकी, हम मजे से बैठ के खाब। इहे जान लिया बहिनी, भीतरी के सारा काम धाम हमार छोटकिन संभारे बा, हमका कुछ करे वरे के नाय पड़ते घर में। हे बहिरे के टहल चाहे जवन कैली। तो बतावा बहिनी, अब ऐसे ज्यादा सुख कहाँ पाउब? अरे का बात बा हो बड़की जीजी, बड़ी खुश नजर आवती है। अरे चमेली के माई, काहे ना खुश रही बहिनी, देखत या हमार देवरनिया आए गे बा, अब वो घर का काम सब कई लिया था, खाना वाना बनाई लिया था, हम इहे बहिरे जवन कई पाई त करी थी। आरामे आराम बा हमका बहिनी, त खुश ना रहबे। बात तो सही कहती है जीजी, हुआ चाहे जवन जीजी, जब से तोहार देवरनिया आए गे बा, तब से तू कुछ ज्यादा ही चिकन आए गए है। अरे ई का कहत है रे चमेलिया के माई, चिकनान तो हम पहिले रहन है, तब तो हमका सब मोटकी जीजी कहा थी। नाही जीजी, उ बात ही नाही ना, बतिया ई बा कि जैसे पहिलवा रहा तो घरहू टहलिया करे के पड़त रहा तुमका, बहरवो जाए के करत रही दौड़ के, कहूँ खेते में जा, कहूँ गोबर बहावे के बा, कहूँ कुछ करे के बा। अब बा जीजी, खाली बहरवा कई लिया थू, घर मा के तोहार देवरनिया कई लिया थे, नीक नीक बने बने दिया थे, और बढ़िया मजे से खा थू, वही से तोहार देहिया चिकनान चली जाती बा। बात तो सही है कहती है चमेली के माई, आखिर बना बना पावत है, देवरान बनाए के दिए थी ब्या, खाती नहीं है। बहिनी हमार मनसेधू कमात बा, हमार देवरो कमाए चला गा, हमार ससुर खेती बाड़ी करत है, कमात है। आखिर हमका कौनो चीज की टेंशन हवे बा कि हम दुबराए जाबे? उ सब तो ठीक है बा जीजी, लेकिन तू अपने देवरनिया से कुछ ज्यादा ही सुख पावे लागी। एक ठो हम हई जीजी, अपने घर का अकेल, घरे करी तो घरे हुए, बहरे करी तो बहरे हुए। ये जान लिया जीजी, करत करत ही मरी जात है, झुरान चली जात है। अरे बहिनी, अब 1.5-2 साल से हमार देवरनिया आई गए, ओकरे पहिलवा तो हम अकेलवे रहन है, हमहू तो अकेलवे कुल टहलिया करती रहन। अरे जीजी, अकेले करत रही उ तो ठीक है बा, लेकिन कम से कम आशा तो रही एक ठू कि हमरे एक ठू देवर बाटे, शादी बियाह होए कहिया तो देवरनिया आए तो सुख पाउब। आ जीजी, हमरे तो को देवरवै नाई ने, कौनो आशा ही नाई ने कि हमरे देवरानी आई हमहू सुख करब। एक ठू नंदिया बा जीजी, उहे हमरे, उहो मुँह झौसी जाए के नावे नाई लेत बिया। लागत बा जैसे शादी बियाह करबे न करे, यही जिंदगी में हमका खाली भूजे। यही से कहत है जीजी कि हमरे भाग में देवरानी के सुख नाई लिखा बाटे, खाली दुख ही दुख लिखा बा, इहे जान लिया। हाँ बहिनी, तो नसीब नसीब के बात ही हुए, अपन अपन करम किस्मत ही हुए। वैसे चमेली के माई का बताई तुमसे, हमार देवरनिया इतनी नीक बा, इतनी नीक बा, इतनी नीक बा कि का कही। अब रहाई दिया जीजी, के तुमसे पूछताई बाय। झूठे सुनाए सुनाए हमार जीव जारतिया है। अरे कहाँ भाग है हो चमेलक माई, हमार बतिया तो सुनबू। अरे बहिनी, हमार देवरनिया इतनी अच्छी बा, इतनी अच्छी बा, इतनी अच्छी बा कि का बताई। जानियो, हमरे सास ससुर के सेवा तो करबे करत है, साथे साथे हमरो वतनिन सेवा करत है। अगर हमरे सास के गोड़ दबाए तो आए के हमरो गोड़ दबाए, अगर हमरे सास के मूड़ मीजे तो हमरो मूड़े आए के मीजे, और अगर बहिनी हमरे सास के मूड़े तेल धरे जाए तो आए के हमरो मूड़े तेल धरे। ये मटको अपने देवरानी के बखान करती हैं कि हमार जीव जारती है। अरे हे जीजी, एक बतिया तो कहे के भुलाई गयो। अरे बूढ़ा गटैया दबावत है तो एक हमरो गटैया दबावत है। अरे नाही बहिनी, हमार देवरनिया वही मेर का हइये नाई बा। हमार देवरनिया इतनी संस्कारी बा, इतनी संस्कारी बा बहिनी कि ओकरे अंदर संस्कार कूटि कूटि के भरा बा। काहे से बहिनी, हमार देवरनिया गरीबे घर के हुए और गरीबे घर के बिटिया के अंदर बहुत संस्कार रहत है। काहे से बहिनी, वो अपने माई दादा के इज्जत जोगवे जाना थिन। और बहिनी, हमार देवरनिया बहुते अच्छी बाटे। अगर चार बात ओका सुनाई दिया ना, त मूड़ी नीचे कई के सुन लिया था, एको बात के जवाब पलट के नाई दिया था। हम तो काली माई से यह मनाई थी बहिनी कि जैसे जितना नीक हमार देवरनिया बा, उतना नीक हमेशा रहे, केहू के नजर ही न लागे ओकरे। तुहे का पता बा जीजी, नजरिया तो तोहरे देवरनिया के लाग गए। का हो पिंकी के माई, कुछ कहियो का? नाही जीजी, हम कुछ नाई कहन। ई कहा थई ना कि ऐसे तोहरे दोनों जनी जोड़ी बनी रहे और दोनों जनी देवरान जेठान मिल के रहा, केहू नजर का करे लागे। और का बहिनी, मिलजुल के रहबे करब, मिलजुल के रहती नहीं है, का हम कहे वाली बात ही बे? अच्छा बड़की जीजी, हम चलत हई, अब जानती ही है हम घर का अकेल हई, कुल कमवा धमवा वही घरा परा बाटे, एक्कौ करे नाय है। जाई हमहू टहलिया कइ ली। ठीक बा बहिनी, जा। हमहू चली अब हाली हाली कुल झुरन की कंडिया ठड़ियाई दी। अब भिटहुरवा बढ़िया से छुआ पुआ पी दी। ओकरे बाद चली घरे नहाई धोई, हमार देवरनिया गरमे गरम बनावती होए, आ चली बढ़िया गरमे गरम खाई। का करबू जरि के पड़ोसिनी हो, पड़ोसिनी हो, हमरे मनवा कइ मिली देवरानी हो। का करबू जरि के पड़ोसिनी हो, पड़ोसिनी हो, हमरे मनवा कइ मिली देवरानी हो। चली बहिनी, झटा झट काम वाम खतम कइके जल्दी जाई नहाई वहाई। हमार देवरनिया बड़ा नीक खाना बनावत है बहिनी, जबले खाए ना ली तबले जियरा वही खबवा में लाग रहत है। जल्दी जल्दी काम खतम करी आ जाई झटपट नहाई धोई के बढ़िया खाई। चूल्हा जराई दिहन बहिनी, अब चली झटपट दाल चावल चढ़ाई दी, ओकरे बाद हाली हाली सब्जी काटी ली। सब्जी छौंक दी, सब्जी चुरी जाए, अब आटा सान के धरे है। जब हमार जीजी अइहैं, त बढ़िया गरमे गरम रोटी सेकब, अब बैठे बैठे खइहैं बढ़िया गरमे गरम। बहिनी, हमार जीजी बहरे बहरे कुल टहल करत रहत ही बेचारो, यही के मारा उनके खाए पिए बराबर ध्यान रखी थी हम। आखिर बहरे से खट के आवत ही हैं, घर मा बना बनावा पाई जइहैं त तिनची खाए पी के आराम कइ लेइहैं। एक बात त बा बहिनी, जेठानी नाय हमका जान लिया जैसे बड़ी बहिन मिली है। हमार जेठानो बहुत अच्छी है, हमार बूढ़ो बहुत अच्छी है, हमार बुढ़उआ बहुत अच्छा है। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ला ला ला। अरे का हो छोटका, का करत हया? अरे आवा जीजी। बहिनी, तोहार जेठानी नाई हई? नाही जीजी, हमार दीदी त गई है गोबर पाथे। अरे छोटका, वही तिनची काम रहा। अबही हई नाई, बैठा, अब्बे आई जइहैं थोड़ी देर में। का छोटका, खाना बनावे जाती है? हाँ दीदी, खाना बनावत है। बहिनी, आए रहन 500 रुपया उधार मांगे तोहरे जीजी से, लेकिन दीदी वही हई ना, गई है गोबर पाथे। अरे उ तो हमहू जानत हई गोबर पाथे गई है, तब तो आई है अपन काम बनावे। बतावा छोटका, तू हियाँ नहाए धोए के चूल्ही बारे हयो, और तोहार जेठान गउँवा भर में जाके सबसे कहती है कि हमार देवरनिया त अबहिले सोवतिन बाटे, उठबे नाई करत 10 बजे ले। के कहत रहा 10 बजे सोई के उठी थी? अरे हम रोज 4 बजे उठी जाई थी। 4 बजे उठ के बर्तन मांज ली, दुआर महार बहार ली, चूल्हा चौका पोत ली, नहाए धोए के पूजा पाठ कई के 6-7 बजे हम चाह पानी रेडी कई दी थी। आ का जानी बहिनी, का हम देखा आवत हई तुमका, वही तोहार जेठान त कहती रही ही। जाए के बहिनी गउँवा सबसे कहा थी, हमार देवरनिया 12-12 बजे ले सोई के उठबई नाई करती। बहिनी, जवन तोहार जेठनिया कहती बा, उहे त जानब हमरे सब, का हुआ तुहे देखा आवत है। नहीं दीदी, हमार जेठानी हमा खाइए नाई है, जानियो, तू अपने मने बनाए बनाए कहती है। आ बहिनी, हमरे कवन गर्ज परी बा बनाए बनाए कहाई का? हम काहे बहिनी अपने मने बनाए के कही? आखिर तू आपन खाती है, हम आपन खात हई। अब जवन तोहार जेठनिया चारी वरिया पुपुआती बा, उहे तो कहबै। अरे बहिनी, तुहे आए कई दिन भबै किहिन। अरे अपने जेठानी के बारे में पूछे के होए त हमसे पूछा, हम बताई। तू का जाना अपने जेठानी के बारे में? वही तुहे कुछ नाई पता बा, केतनी कलाबाजी है तोहार जेठानी। अपने जेठानी के बारे में जाने के होए ना, त हमसे पूछा बहिनी, हम बताई, हम कुल जानी तेन के बारे में। अरे बहिनी, तोहार जेठानी एतनी चुगलबाज है कि पूरे गउँवा भर में केहू से पटरी नाई खात, जानियो। ई तो कुछु नया बहिनी, जेकरे दुआरे पहुँच जाती तोहार जेठानी, सब अपने बहिन बिटिया के भीतर आए लिया था, दुआरे नाई निकरे दिया तेन के मारा, जानियो। तू कहती है बहिनी हमार जेठानी ऐसे हइये नाई है। अरे बहिनी, एक खटिया से दुई खटिया करत इनका देरी नाई लागत, वो हमक मनई है। देखा दीदी, हमार जेठान केकरी ताई कैसी है, कैसी नाई है, एका जाने हमें बहुत जरूरी नाई ना। जानियो, हमार जेठान हमारी ताई अच्छी है, बस वह बताना हमारी ताई बहुत बा। जानी दीदी, ये तना हम नीक के जानी थी कि हमार जेठान हमारी ताई बहुते बढ़िया है। काहे नाई बहिनी, काहे नाई? तोहरी ताई त अच्छी रहबे करी है। काहे से तू उनके बारे में कुछ जनबे नाहीं करतू अबहीं। वैसे बहिनी, बतावे तो हमार मना नाहीं कहत रहा, लेकिन तू हमरे बतिया के विश्वास नाहीं करत हऊ, यही के मारे हमें बतावे के परी जाए। अच्छा, ई बतावा छोटका, तोहरे बहिन के नाम गंगा जली बा? हाँ, हमरे बहिनिया के नाम गंगा जली बा। तू ही सोच लिया छोटका कि हम कैसे तोहरे बहिनिया के नौवा जानी गए। हम तो तुमसे पूछबो नाहीं किहन ना कि तोहरे बहिनिया का नाव बा। अरे केहू से सुने रही होबू तो जानत ही हा, तो वह आके बतावत ही हा हमसे। अरे बहिनी, केहू से काहे, तोहरे जेठनिया से सुने रहन है। तोहार जेठनिया तो कहत रही गौवा भर में जाए के सबसे कि ओकर छोटकी बहिनिया कहूँ भाग गई रही और 2 दिन के बाद लौट के आई ही। हाँ? का कहू बहिनी, हमार जेठानी ऐसे कहती रही नी कि हमार छोटकी बहिनिया केहू साथे भाग गई रही। और का बहिनी, हमहिन से नाय, पूरे गौवा में जाए जाए सबसे कहती रही। बतावा बहिनी, हम अपनी जेठान के इतना बढ़िया समझती रहन है, आ ये हमरे नैहरे तक के बुराई गई गाँव भर में कइ आई। अरे छोटका, हम सुने रहन, हमरे विश्वास नाय भवा है, तबे तो तुमसे आए के हम बतावत हई। वैसे बहिनी, बतावे तो हमार मना बिल्कुल नाय कहत रहा, लेकिन जब तू अपने जेठानी बखान करे लागियो तो हमें बतावत परी गवा। चला ठीक बा बहिनी, रहाई दिया, जेठानी ऐसे होबे कराथिन, जानियो। लेकिन बहिनी, तू तो समझदारी है, संस्कारी है, उनके बतिया के बुरा ना माना। अच्छा ठीक बा हो छोटका, आए रहन तोहरे जेठानी से पैसा मांगे, आ तोहार जेठानी हइये ना है। अब हम जात हई बहिनी, चली हमहू चूल्हा उल्हा बारी, खाना वाना बनाई। चला बहिनी, हम चलत हई, तू खाना वाना बनावा जल्दी जल्दी, तोहार जेठान आवत हइये, भूखानी होइये, जल्दी गरम गरम बनाई के दिया खाए। खाना ना, अब्बे चार चूल्हा के आग दई दिया बाज अपने जेठानी का। हाँ, इनका हम नीक नीक गरमे गरम बने बने खवाई, और ये चले गाँव भर में हमार बुराई बतलाए। अरे बहिनी, गयन हबर हबर गोबर पाथन, कंडी कुल ठड़ियान, वही ओकरे बाद बहिनी कहन लपक के यही लागे चरियवा काटी लाई, तब वही लागे नहाई धोई। गयन बहिनी चरी काट के लइके आयन, पैरवा हाली हाली काट लिहन, बाली वाल के धई दिहन बहिनी, नहाए धोए के फिट होई गयन। चली गोहराई अपने देवरनिया का, बढ़िया गरमे गरम बनाए हुए और बैठ के खाई। हाँ बहिनी, हईच के कुल टहलिया कई डराए ने इकट्ठे, मने मारे भूख के लाग गई बाटे। छोटका, ए छोटका, ले आवा बहिनी गरमे गरम खाई। कावा नदी फारे हयू? अरे छोटका, ई कैसे बोलती है? जा खाना परसि लावा खाई। आई गयू, आई गयू गाँव भर में पड़ाव मार के। आई गयू तो चला अपने हाथे बनावा और बैठ के खा। अरे छोटकी, ई तरीका का होइगा? तोर तबियत तो ठीक बा? हाँ, हमार तबियत ठीक बा, हमार तबियत में नाय कुछ भवा बा। जब तबियतिया तोर ठीक बा, तब खानवा काहे नाय बनाए? कहो जिज्जी, तू चला गाँव भर में हमार बुराई बतला, आ तुमका हम खाना बनाए के खवाई? अरे छोटकी, ई तै का कहत है? कब हम तोर बुराई बतलाई गएन गाँव भर में? आए दिया जिज्जी, हमरे समनवा इतना अनजान ना बना जानियो, जितना तू करत ही हमरे सथवा ना, हम सब जानत हई। कुल तो छोड़ा जिज्जी, सब गवा चूरी भार में। पहिले तू ई बतावा, कहिया हम 10-12 बजे सोए सोए उठी थी और कहिया हमार बहिनिया भाग गई रही केहू के लइके? अरे छोटकी, एका तो हमहू ना जानित कहिया तोर बहिनिया भाग गई रही। ई तो आज हम तोरे मुँहे से सुनत हई। हाँ? काहे जिज्जी, जब तुहे पता ही नाहीं ना, तो कैसे गौवा भर में जाके सबसे डंका पीटत यहा कि हमरे देवरनिया के बहिनिया भाग गई रही, 2 दिन के बाद लौटी ही, और हमार देवरनिया 10-11 बजे, 12 बजे सोई के उठत है। अरे छोटकी, ई कुल तै काव कहत है, हमें कुछ समझइन में ना आवत बा। ई सब हम कहाँ कहन है? तब काहे तोहार देवरनिया लटर लटर बाजत बिया? अरे बहिनी, उहे तो हमरे ना समझे में आवत बा कि आज एका अचानक का होई गवा, उल्टा सीधा बकत बिया। अरे जाए दिया हो छोटका, तोहार बड़ी जेठानी हुए, मान लिया कुछ कहिन दिहिन, तो मन पे ना लावे के चाही। कौनो बतिया सुना करा बहिनी, एक कनवा सुना करा, एक कनवा से निकाल दिया करा, मन पे ना लावा करा। नाहीं, नाहीं, बहुत चुप रहन, लेकिन अब चुप ना रहब। इनका हम बड़ी जेठान नाय, बड़ी बहिन समान मानती रहन। एक्को कमवा इनका करे ना दियत रहन, सारा कमवा हम कई लियत रहन। तौने फोन देखा, जाए के हमार बुराई गाँव भर में बतलाती है। अरे छोटकी, हम कहाँ तुअर बुराई बतलाने हैं गाँव भर में जाए के? काहे ते हमका झूठ मूठ के बदनाम करत है? अरे जाए दिया हो जीजी, अब तू शुरू होई गयू। अरे जीजी, तोहार देवरनिया छोट बहिन समान बा, मान लिया कुछ कहिन दियत बा, तो एक काने सुना, एक काने से निकाल दिया। अरे चमेलिया के माई, जब हम एका कुछ कहेन नाई हई, तो कैसे हम मान ली, कैसे एक काने से निकाल दी? देखाई दिहु ना अपन असली रूप, अबले संस्कारी हुए के नाटक करती रहियो। हम तो जानत रहन हमार देवरनिया बड़ी संस्कारी बा, लेकिन तू तो महा छछंदी निकलियो। छछंदी हम ना, छछंदी तू है जीजी तू। तने तुमका हम नीक जानत रहन, वतने तू खुर्राहटी निकरी। अरे हम तो तुमका जेठानी नाय, बड़ी बहिन समानी मानत रहन, लेकिन तू तो जेठाना बनाए के काबिल ही नाय हयो। महा छछंदी हयो, महा। बतउतू काहे नाय दीदी, काहे के चुपी हयो? अरे मोरी माई रे, लागत बा फंसी जाब चक्कर मा का। अरे बहिनी, देवरानी जेठानी झगड़ा मा हमें काहे बझावत यहाँ दोनों जनी? काहे दीदी, तू ही तो कहती रही हो कि तोहार जेठान गाँव भर मा जाके तोहार बुराई करती रही। तू ही कही हो तबे ना हम जानेन है। अच्छा, तो तू आगे आगी लगाए हयो, तबे तो हम कही कि अचानक हमरे देवरानी का होई गवा। का रे टिर्राही जुल्फाही भतार काटी, अपना आग लगाए के तब के हियाँ आई रही हो देखै, मजा लिए। अरे नहीं जीजी, हम कुछ नहीं कहा नहीं। नहीं जीजी, नहीं कही नहीं हमसे। मोरी बहिनी, चली सरक ली, नहीं आज हमार सामत ही आई गई बा। अरे हे, हे टिर्रा, कहाँ भागी है? मजवा लै लिया तब जा। अरे पकड़ रे छोटकी, पकड़ दौड़ के, घींच ला टेंगरिया, घेराए ला। ए हे, देवरानी जेठानी झगड़ा लगाए के कहाँ भागी है? ओ जीजी, आवा, पकड़ लिहन, पकड़ लिहन। ए जीजी, मजा लिए आई रही, इनका मजवा चखाई दिया तब जाए। अरे नहीं जीजी, गलती होई गई जीजी, छोड़ दिया। ऐसे कैसे छोड़ दी भतारा काटा? आज छोड़ दी, जौने बिहान फिर आवा आगी लगावे। ले, ले दनादन ले। फिर रहा जीजी, हमहू आई। लिया, लिया दनादन लिया। अरे जीजी, छोड़ दिया, अरे जीजी, ना मारा। फिर चुगली लगाउबी, देवरान जेठान में फिर चुगली लगाउबी। नहीं जीजी, कान पकड़ा था, अब कहियो ना आऊ। अरे जीजी, अब कहियो झगड़ा ना लगाऊ। लिया, लिया प्रसाद लिया, और आगी लगाऊ देवरान जेठान में। एतनी नीक हमार जेठान, आए रहे आगी लगावे। मारा जीजी, मारा हो मुक हो मुकी। बतावा ले, एतनी नीक हमार देवरान, इनके सामने तिनची बखान का कह दिहन, आई गई आगी यही लगावे। फिर ये वो भतारा काटो, फिर ये वो हमरे देवरानी जेठानी झगड़ा करावे। अरे ये जीजी, अरे जीजी, मान ना रवा, छोड़ दिया जीजी। अरे, तिनची करियरे मारी, तवने दुइ चार महीना हरदी माठा लागे, तब तो समझ में आए तोहरे। और का जीजी, बिना करियरे मारे तो है इनके पता चले। जितना जल्दी ठिकाई जइहें, उतने जल्दी फिर खुराफात मचइहें। 4-6 महीने छुट्टी दे दिया इनका। मोरी माई हो, अरे दादा हो, लागत बा देवरानी जेठानी आज कूट जइहें। अरे मोरी मैया हो, अब का करी बहिनी? दादा रे, कौनो कहीं चांस पाई त हियाँ से भागी। अरे मैया रे, कौनो कहीं निकली। अरे दादा रे, अरे मोरी मैया रे, मार डरा दी है। आवा नानी, आवा, काहे भाग गयो? अरे जीजी, आज तो बच गए दोनों जनी, नाहीं तो आज जान लिया अपने घर में भंडा फोर भवा रहा। तुम्हारा कही थी छोटका, केहू कही सुनाई बाती पे विश्वास ना करा करा, अपने काने सुन लिया करा, अपने आँखी देख लिया करा, और हमसे पूछ लिया करा, तब कौनो बात कही छेड़ा करा। अरे बड़की जीजी, सॉरी। फूलों का, तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी जेठानी है। हाँ, देख लियो ना बहिनी, ऐसे तोहरे सब जनी के बहुत मनई झगड़ा लगावती होइहें, तो पहिले अच्छे से जान लियो, समझ लियो, तब झगड़ा करियो। हैं, नहीं देवरान जेठान में झूठे बिगाड़ कई के बैठा।